अरे हे भइया, अइसन खेतवन तोहरो सब ना कुछ ज्यादा ही मेहनत कराओ, जानो, अपने बीबी का सब जने सरकारी नौकरी दिलाई दियो और उनका बड़ी पोस्ट पे दादा कइ दियो, जानो। अरे थोड़े सबका, अपने सबके ना थोड़ी सी मेहनत से उनका भविष्य सुधर सकत है हो, और अपने का कहथिन बाल बच्चे के भविष्य सुधरिए, जब वह सरकारी नौकरी पाई जइहें। तो यही ताई कही थी कि मेहनत खेते में ज्यादा करा, मोबाइल में ध्यान न लगाओ। मेहनत करबा तो का कहथिन उनके फीस जमा कइ दियबा पैसा से, तो का कहथिन वह मन लगाए के पढ़िहें, तब भाई सरकारी नौकरी पइहें। जनता आ भइया, पहिले केतना खर्चा लागत है, बड़ी महंगाई आई गई बाय, बहुतई ज्यादा। यही ताई ज्यादा मेहनत करे के परत है, ज्यादा मेहनत मजूरी कइके कौनो ना कौनो खान से फीस भरे के परत है। तोहरो सब भइया, तोहरो सब के जेतना जने के मेहरारू हुए, सब जने भेज दियत जा, जाए बढ़िया तैयारी करें, एसडीएम ओसडीएम बन जइहें, जौने दिन वह दिन भविष्य सुधरिए। फिर ये खेते में ना काम करे के परे, जाने हो, फिर अपने सब बढ़िया बड़ा से घरे मा वही में रहा जाए, और वही में एसी लाग रहे, एसी गर्मी के दिन मा तो शिमला का एहसास होए, शिमला का, जाने हो भइया, आराम से ऐश के जिंदगी कटे, ऐश के जिंदगी, जाने हो। यही ताई हम तोरे सबका राय मशवरा दियत हई कि सुन लियो, सुन लियो, अबहीं समय है, पढ़ाई दियो, नाही दू चार ठी जब गेदहरा होइ जइहें ना, तब काव पढ़उबा? तब तो वही गेदहरम घिल्ल पों बाजी रहिहें उनहू, और तुहू यहर घिल्ल पों करउबा, यहरी लइके जाबा, वहरी लइके जाबा, कौनो कहे, "ए पापा, 1 रुपया दे दिया," कौनो कहे, "पापा, 2 रुपया दे दिया, हमका हियाँ घुमाए दिया, हुआँ घुमाए दिया," तो कैसन बताओ मेहनत मजूरी करबा? अब यह सब अबहीं फ्री फंड हा, फ्री फंड, अबहीं मेहनत मजूरी कइ लिया और बढ़िया से का कहथिन नौकरी दिलाए दिया। अरे अपना नाई कुछ कइ पायन तो कम से कम अपने बीबी का पढ़ाई दी, अपने मेहरारू तो पढ़ाई दिया भइया। हम तो पढ़ावत हई, हम तो बहिरे भेजे हई, बहिरे पढ़त यहाँ और हर महीना बहुत पैसा लागत ददई, जतना कमाई थी, मेहनत मजूरी करी थी, सब उन्हीं के नाले चला जात बा। सब वही फीसिया जौन कोचिंगवा का कहत ओका जौन कोचिंगवा पढ़त हिन ददई, वहाँ तो बहुत पैसा लागत है, बहुत बड़ी कोचिंग बा ना, कांच लाग बा, कांच। वही से बहुत पैसा दिए के परत भइया, दुगनी मेहनत करे के परत है, ओवर टाइम करे के परत है। अब पीछे ना हटब, जब कहे ब्याय ऊ कि हम तोका नौकरी लइके देखाउब तो लइके देखाउब, तो हमहू कहन है, हमहू मेहनत करब बढ़िया से, और तुहका तो नौकरी देवाए के रहब चाही जैसन। हमरे तरफ से कौनो कमी न पऊ मेहनत वेहनत करे मा, जान्यो। अरे बड़े जने, अरे दादा सुबेरवा जुटा हा का? बिना चइहा वइहा पिए खेतवन चल पड़्या हा। अरे बड़की जिज्जी कहाँ गईन? देखात ना आए हैं घरा से। हाँ बड़े जने, सब जनी मिलके गोहरायन बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, लेकिन जब कहाँ वह सुने हुए, पता ना का करत हिन, अबहीं नई नई शादी भई बाय। अरे कम से कम हमरे सब से बोल बतिया लेक चाही, हमरे सब से कवन शरम। हाँ, हमरे सब तो ना इतना शरमात रहन ददई, जैसन आयन तुरंते का बाथिन जे बोले बतियाए से बोलन बतियानन हंसन उठन बैठन। अरे ललकी, अरे हुए तब भई तो बोलिहैं, उनका हम भेज दिहन सहरवा, सहरवा भेजे हई। सहरवा बड़े जने, का बरे सहरवा गए हैं बड़की जिज्जी? अरे बड़ी हाली भेज दिया सहरवा। अरे का बताई ललकी, अरे वो बहुत टैलेंटेड रही, टैलेंटेड, बहुत पढ़े में तेज रही। वका भेज दे बहरे पढ़े के ताई, जानत है, तैयारी करे, तैयारी करे के बाद मा नौकरी पाए, नौकरी पाए ना तो फिर खूब पैसा हुए हमरे सबके लगे। यही ताई हम 4 बजे उठ के खेते में पहुंचा हई काम करे मेहनत मजूरी। अरे ललका बहिनी, हो देखा बड़े जने का, यही तो बड़की जिज्जी का अबहीं केतना दिन भा शादी बियाह भई, भेज दे है कोचिंगवा, कोचिंगवा करे ताई ददई, पुलिस इंस्पेक्टरवा बनई है। बताओ, यस आदमी चाहे, अपने सबके है एकदम लतखोंदर है, कहा आम तो करिहै इमली, जब कहा एक काम कइ दिए, अपने सबका तो घरे सब बहरे ले मरे के परत है और कुछ ना है। तै सही कहत है दखिनाही, अपने सबके आदमी तो लतखुंदर से महा लतखुंदर है। जाने न कौनो काम के, न काज के, दुश्मन अनाज के। यह नहीं बड़े जने खान मिला होते आदमी, आज अपनो सब सहरवा चल के बढ़िया तैयारी करा जात, तै के पुलिस इंस्पेक्टरवा बना जात ददई, पुलिस अपनो सब बना जात। अरे बड़े जने, कब गई हमार बड़की जिज्जी? अरे तनी से मिल लिए के रहा, हमरे सब पास पड़ोस के मनई रहन है, लेकिन उनका यह इतना ना ख्याल रहा कि मिल ली, यक्को दाई झलकियो तक ना दिखाइन। अरे चिंता ना कर ललकी दखिनाही और नईकी, अरे आ जइहें, जल्दी आ जइहें, बस पेपर होई जाए, पेपर में पास होई जइहें, तब फिर कुछ दिन के ताई अइहें, तब जवन मिले जुले क होए मिल जुल लिहू, और जितना बतियाए उतियाए क होए ददई वही लगते बतियाए लिहू, जानियो कि ना? अरे ठीक है, ठीक है, हम तो पूछत रहन ददई। अरे बतियाने वतियात तो हइये, अरे पूछब कैसन काव, कैसन काव करू ददई, ताकि हमरो सब कहियो कही अपने आदमी से कि हमरो सबका भेज दिया। अरे कक्कू, कक्कू, बहुत बड़ी खुशखबरी बा ददई, बहुत बड़ी। कहा तो बताई। अरे सारे कही का? अरे बताए ना पावत हा, खुशखबरी कहि के बतावा जात है। अरे बताए दिया यार, यखा ललका और दखिनहा और को कथिन नहीं कहो है, इनहू सब जान लिया कवन खुशखबरी आए। अरे कक्कू, पहले तू मिठाई खवाओ, मिठाई, तब भाई बताउब। और यो बताओ, कई किलो मिठाई खोबा, कई किलो? अरे सारे, जतना खाए क होए तहिका खाए लेहे, बस तहीं बताओ तो। अरे कक्कू, काकी ना नौकरी पाए गई, नौकरी, सरकारी नौकरी, परीक्षा में पास भइन, नौकरी बन गई उनके, और बढ़िया नौकरी पाए गई। अरे दादा, दादा। बस सारी, तै हरदम झूठ बोला करत, कैसन करी तोहरे बात पे विश्वास, हाँ? अरे कक्कू, आज सपवा पाए रहा हमरे, तो हम बतावत हई, का हम सपना थोड़ी ना देखत हई, पेपरवा में निकरा हुए, जाए पढ़ लिया। अरे बड़े जने, कौन पता कल्लुआ सही में कहत हुए। अरे इनके सब पे मोबाइलिया जौन व्हाट्सएप रहत ना, जैसे कहूँ कौनो घटना हुअत रही, तुरंते आवत है व्हाट्सएप, न्यूज से जुड़ा है इनके सब। हाँ, सही कहत है ललका बहिनी, और कल्लुआ न्यूज हमरे सबका बतावत है। सारे नहीं के चला, हमार मेहनत तो सफल भय। अब चली देखी का हाल चाल है, तब फिर हमहू देखी। अब कल्लू, तोहार 1 किलो मिठाई फिक्स, बताओ कवन मिठाई खाबो? अरे कक्कू, हम तो गुलाब जामुन खाब, जेका काला जमवा कहत ददई, उहे हमार पसंदीदा है। हाँ सारे, कल्लू खान हा, उहे खाबे करबा। चल दुकानी पे, आज तो खुशखबरी के दिन है, खवाउब तो हइये। अरे बड़े जनी, जब कलुआ सही कहत बा त हमरे रहाइस नाय ना। जात है हमरे तीनों जनी देखा है। हाँ बड़े जनी, जात है हमरे तीनों जनी। देखो भैया, कितना मेहनत करेन। अरे मेहनत करेन, हम अपने दम पे नौकरी पाई है। जानो देखता है कितना बढ़िया रूम बाय दादा, और ये गुलगुल कितना बाय, बताई तुमसे कैसन मजा आई है, मजा और कुछ ना है, बहुत ही ज्यादा मजा आए बाय, जाना। अरे ए मटका, मटका, का हाल बा हो? अरे सर आप, अरे आप कब आए? अरे बहिन जी, है उतय है ई। कहन चली बहुत मोह लाग बाय, मोटका से मिली आई, मोटका से, अपने जान से मिली आई। अरे शर्म लगवाओ ना साहब, शर्म ना लगवाओ ददई, अब हमहू नौकरी पाए गए है। ई सब तोहरे मेहरबानी आय, अगर तू ऐसा करे होत्या, प्रयास ना करत्या, तो हम कहियो पाइत ना ददई। या रामा रे रामा, हो देख, अपने बड़की जिज्जी क हथवा पकड़े बायो। कवन है ई मोट के गदहा यस के, साँड़ यस के बताओ। हाँ दखिनहा बहिन, तू एकदम सही कहत यहाँ, एकदम सही। बताओ, यस करे चाही इनका भैंसऊ का, हैं? लदऊ का? बताओ गहदलऊ का? हैया का तू, दूसरे का बीबी पे डुअरा डालत है, डुअरा। हाँ बहिनी, तीनों जनी सही कहत यहाँ। ई मोटका सड़वा हमें कुछ ठीक नाय लागत। यकै मिजाज और नजर दोनों गलती हुए। अरे, हमहू तुमका बहुत देर से याद करत रहन, बहुत याद आवत रही तोहार, बहुत जोर मोह लाग रही ददई। सही भा तू चला आया, नैन तरस गया रहा तुमका देखे ताई। काफी दिन देर से देखे नाय रहन ना तुमका। हमहू तुमका बहुत देर से ना देखे रहन है। अखिया हमरौ तरस गए रही ददई। ये कहत रहन कब देखे के मिल जाए थोड़ी से। ओ, बहुत देखात दखिनहा बहिनी, ई तो अब समझ में आए। हियाँ तो प्रेम प्रसंग चलत बाय, प्रेम प्रसंग। आ हुआँ बड़े जने दिन रात मेहनत कइके इनका सरकारी नौकरी देवाइन। बतावा, ये यस करत यहाँ, यतना बड़ा गलत काम। सही कहत अहा, ये बड़की जिज्जी अपने बड़े जने का बहुत बड़ा के धोखा दियत हइन ददई। यस केहू के साथे नाय करे के चाही ददई। अरे केहू अपने औरत बीबी का पढ़ाए ना, ऐसन सब होई जइहें ददई, सरकारी नौकरी तक ना देवाए। हे बहिनी, चला जल्दी चला, बड़े जने के बताई। वही तो एकदम खुशी के मारा एकदम ऊ होई गा है ददई। अब बताओ, ई नहीं जानत है उनके मेहरारू उनका इतना बड़ा के धोखा दियत बिया। अरे हे जानू, अब तोहरे आदमी के पता चल जाए तो काव करबू तू, आय? अरे तू एकदम चिंता ना लिया, 1% का हियाँ वही थोड़ी ना अइहैं और 1% कौनो बात वही जानी ना पइहैं, और ना हम कब्भो बताउब। अच्छा, अरे तू तो ना बताउबू, हम तीनों जनी बताउब। अपने बड़े जने का ना ऐसन धोखा ना देवा सकित, हम तो बताउब। अरे हे दखिनहा बहिनी, बड़े जने फोन लगाओ तो और जल्दी से ही बुलाई लिया। अरे हेलो, अरे बड़े जने, हाँ, हाँ, सब ठीक है। अरे तनी से यहीं ऑफिसिया में आई जात बड़की जिज्जी के। हाँ, हाँ, यहीं आवे के बा। हमरे तीनों जनी यहीं ऑफिसिया में हई। हम कहन तुहन का बुलाई ली जल्दी से। अरे ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ, तू जल्दी से आओ, जल्दी से आओ, हमरे तीनों जनी यहीं हई। अरे रामा, अरे रामा, ई हमरे मेहररुआ के मोटका आदमियवा हथवा काहे के पकड़े बाय ददई? अरे हे मोटका भैंसवा, छोड़ सारे, छोड़ हमरे मेहरारू क हाथ, छोड़, कैसन तक पकड़े, तोर यतनी हिम्मत। हाँ, अरे तू कब यहाँ आ गया है? अरे बताई दिए चाहिए है, बता बता का चाहिए, ऐसे घुसा चलावत है। अरे तै तो चुप रहो, तैसे हम इजाजत लियब, इजाजत? आय? तै जवन है हमरे बदौलत है, दिन रात हम मेहनत करन, तैका सरकारी नौकरी देवाएन, और तै हमका धोखा दियत है। चल आज, आज चल तोर अब्बे खैर नाय ना, अब्बे हाथ गोड़ तोर तूर के बैठाए दी थी। अरे हमें माफ कर दियो, गलती होई है हमसे, हम ऐसे न कब्बो न करब। कुछ ना, तैका माफी ना मिले। तू जो बेवफा है, मैं जान जाता, तुमसे कभी ना ये दिल लगाता। अरे हमार फूटल रहा करम, जवन तुमसे शादी भय, और सबसे बड़ी तो गलती ई भय, जवन दिन रात मेहनत कइके तुहका सरकारी नौकरी देवाएन, तुहरे पर निकरी आए बा। चला, तुहार नौकरी ओकरी सब यहीं धरी रही, तुहका नौकरी ना करे बा। चला आज घरे बताई तुहार। बहुत सही भा, बहुत सही भैया लोग। हम तो यही चाहत रहन है कि इनका बड़की जिज्जी बिगड़ गए हैं, बड़े जने लतिया देते एक दाई तो सही रहा, बहुत सही।